काका। हाँ। तोहिन का हेरित है आज हम। का कहता है, हमें यहाँ तो जौने पाए हम घर छोड़ के हियाँ आन बैठन कि केहू आवे ना हमें लेके। तो हियाँ एकांत मा हो जो पता लगा लेव कहाँ बैठ। जवन एकांत मा बात होई जे, उ गाँव घरे बात ना होई पाई। हम तोहरे लगे अब घर जो है कौनो नहीं तो ना होते हो। इम्तिहान तो ना होइगा? इम्तिहानवा काका या साहब दुई पेपर होइगा। अच्छा। और दो महल लिखाई उखाई नाहीं देते। तब का कर? वो महल सिर्फ जैसे बिटियन के जौन सेंटर रहत है अस्थाई, तो वो भाई वही उनके स्कूले का उनका लिखाई दे हैं। अब हम दूसरे स्कूले का नवयुवक लौंडा बनाए पुअज भाग हन स्कूले में। अब हम पार्टी पार के पहुँचन, तो हमें थोड़ो लिखाई दे। हाँ। अब तू जो चलते हो, हाँ, तो हमार इम्तिहानवा होई। हमें हुआ के चिन्हत है यार? वहाँ के चिन्हत है? हाँ। तू का जानत हो? तोहरे जेबिया में जौन 500-500 वाली गड्डिया रहत ही, गड्डिया, उहै रुपयवा जैसे निकाल के 5000 जमा करबो हुआ, हमार रोल नंबर लिखइबो। तो चली घूस दे यार। हमार रोल तोहार मतलब है घूस से पास होबो तू? हमार रोल नंबर लिखइबो, हाँ। नाव लिखी है। और जैसे वह रुपया पइहा है, तो ऐसे वह जुड़ता है कमरा में अवधेश तोहरे रंजन। निकस मनई घूस दे दे पास हुआ था जब ना, और नौकरी नाहीं पौते, तब सरकार का दुख दे हैं। जनते आइए ना कुछ, घूस दे के पास होबो तो का जनबो? तो फेल हो जाई का? अब पढ़े होबो तो काहे फेल हो जाबो? तो 5000 दे तोहर मूड़ पिरात है का? नहीं तो पढ़े होबो तो काहे फेल हो जाबो? नहीं तो तोहर 5000 रुपया जब तू साल भर जो है हर्जा किया हो, तब पढ़ नहीं पाव रहा। 5000 रुपया। घूस देख रहा, तब का कर पढ़ो, तब काम करते हो, तब 8 महीना कमाए के दिल्ली से तुहका दिहन 80,000। और इम्तिहान आएगा दसई बरही का, कही थे दे दियो 5000 जमा कई का मार्कशीट में एक नंबर आ, लेकिन तू दीन नहीं चाहते हो। धरी है। हाँ। वो एको पैसा ये धरा, सब या गोहुआ में लाग देखा दे। या गोहुआ में सब लाग है, ये गोहुआ जब कटे, बिकाए तो ले लियो। तो हुआ इम्तिहान फीस हो, फेल हो जावे तो तकबो। तो लिहाओ अपन जो ई लेबो जवन ओकर। मछिया तोहार ही उखड़ जे, उखड़। ई सब उखड़े उखड़ाई है, चलो उखड़े रहा दियो, ई सब उखड़े तो कोनो फर्क ई सब उखड़ जे मछिया तोहार। सब उखड़ी है यार। गाँव के मने कहे या फलाने के यहाँ लड़कवा हो, फेल होइगा। ई सब उखड़ी उखड़े, ओमा कुछ नहीं बात। या। चलो हटाओ।